ये ललकी दखिनाही, अबहीं हम देख के आवत हई, चटकिलिया के, गंगापुराही के, पतारकी के, राम खेलावन के, सबके घरे लिपाई पताई एकदम होई के फिट होइगा। और का जिज्जी, सबके एक महीना पहिलवे से साफ सफाई होत बा, त फिट न होई जाए? अबहिनी अपने धनवा न कटत होत, तो अपने सब हफ्ता 10 दिन के पहिले लीप पोत लेहे होइत। अरे आ जिज्जी, ओनही बूढ़ा के जाति, आधा कच्चा रहत है फसल, तब्बे से मारे बूढ़ा जीव के कचाहिट कइ देइहैं। काटा, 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 जबले काटि न डरावा, तबले मारत ही नरक कइ दियत ही। अरे बहिनी, सबसे नीक बात तो ई भय कि जवन धनवा दावे वाली मशीनिया चली गए। राम धे चाहे जे बनाए हुए उ मशीन, अगर मिल जाए बहिनी तो उनका गोड़ धइली हम, गोड़ धइ के एक लोटा ढरकावन चढ़ाई दी। और का भैया बहिनी, यही ठंडी के दिन में एकदम इतना जोर ठंडी पड़े बहिनी, एकदम कोहिरा साटे रहे, और वही ठंडी में बुढ़िया 4 बजे उठाए दियती रही धान पीटे के। अरे तो बहिनी, चार पाँच खरही धान गांजव रहत रहा, पूरा महीनवा पीटे में लाग जात रहा। लेकिन बहिनी, जब से ई धनवा दावे वाली मशीनिया चली गई, तब से जानी लिया आराम आराम बा। बस एक दुई घंटा में धई के खर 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 पूरा दाए वाए के छुट्टी कई दिया था। वही लागे धान वसाई के बोरिया में भरी के उठाए के लाग धई दिया जात घरे, छुट्टी। नाय बहिनी, जियरा का गति होइ जात रही एक महीना। ओका काटा, झुरुआवा, लेहनियावा, तब फिर बांधा, तब के ओका ढुआवा, ढुआई के गांजा। ओकरे बाद बहिनी लकड़ी बांधा, पटरा बांधा, तब जाए के ओका पीटा, पीट के हलुअरा, हलुअर के तब वसावा, तब भर के तब बोरिया में लइके आवा। बड़ी कचाहिन होत रही बहिनी, बड़ी। लेकिन जान लिया बहिनी, ई मशीन इतना नीक काम किहे बा ना कि बहुत आराम कई दिस मेहररुअन का। अरे तो जीजी, मशीनिया रहे जितना सुख होई गा बा मनइन का, उतना ही ज्यादा बीमारियां धरती बा, इहो जान लिया। पहिले रहत रहा मनई सबेरे से संझा ले टहलिन में बिजी रहत रहा, हाथ गोड़ चलत रहा, ओसे बीमारी सेमारी नाई धरती रही। अब त मनई एक घंटा टहल कैलिस, ओकरे बाद दिन भर परा बा खटिया पर, त बीमारी न पकड़े जीजी? अरे जीजी, हम तो कहित मनइवन के अकिलिया पाथर पड़ गए बा। टहल करे से डेराइहैं, घबराइहैं, ओकरे बाद जिम में जइहैं शरीर फिट करे, उहो पैसा दई के। अरे त बहिनी का करबू, पहिले मनई के रुपया नाई रहा त मेहनत करत रहा, अब मनई के रुपया होई गया त लई जाए के जिम में फूंकत है, है नहीं तो। हम तो बहिनी जिम में नाई जाइत, ऐसे यही जिम में कई ली थी। हाँ जीजी, तोहार सबसे बढ़िया बाय। अच्छा जीजी, जिम में रहाई दिया, ये बाद में करियो। चला पहिले घर के साफ सफाई कर लिया जाए, और ओकरे बाद बिहान हुए धनतेरस, बर्तन वर्तन न लावे जाबू? अरे बहिनी, काहे ना लावे जाबे? बर्तनवो लावे चला जाए, औरो कुछ सामान त लियाबू, धनतेरस हुए कुछ चीन हून न लियाबू, काने न कुना गटाई महके। अरे जीजी, पैसवा मिले त लियबै करबै। अरे पहिले तोहरे सब जनी खरीद लिया गहना गुरिया, तब वही लागे साफ सफाई करियो। हाँ, नाही तो। अच्छा हे ललका दखिनहा, चला तोहरे दुनो जनी वही भदियलम पेड़वर माटी भिए दिया, आ हम जाई गोबर ले आई। आइ के तीनों जनी मिलके लीप पोत लिया जाए, तब वही लागे संझक चला जाए बाजारी। ठीक बा जीजी, जा जल्दी गोबर लइके आवा। अरे बहिनी, पिछले 5-6 महीना से जान लिया मौजे मौज बा मेहररुअन के। ले त्योहार पे त्योहार, ले त्योहार पे त्योहार। पहिले गणेश पूजा आई, फिर दुर्गा पूजा आवा, फिर करवा चौथ पूजा आवा। बहिनी, बिहान धनतेरस हुए, ओकरे बाद दीपावली आई जाए, फिर छठ पूजा आई जाए। राम दे कहत हई बहिनी, मौजे मौज बाय। ए बहिनी, तोहरे सब जनी त आपन आपन घर दुआर लिपाए पोताए के बैठी होबू वीडियो देखे। हमहू जाई हाली हाली अपन घर बार लीपी डराई। देवाल वाल पोत ले है बहिनी, खाली लिपाइन का बाय। और का बहिनी, घर दुआर बढ़िया साफ सुथरा रहे, लीप पोत के चमकाए रहब, तबे त लक्ष्मी मैया अइहैं धन धान्य संपन्नता लइके। मेरे घर आना माँ लक्ष्मी, फूलों पे चल कर। मेरे घर आना माँ लक्ष्मी, फूलों पे चल कर। तुम बिन आए न सुख समृद्धि, तुम बिन आए न सुख समृद्धि। सुख बरसाना मैया, फूलों पे चल कर। मेरे घर आना माँ लक्ष्मी, फूलों पे चल कर। ला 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 ला। लिया बहिनी, एक टोकरा गोबर हचक के भरी लावत है। चलत है पूरा मोहार दुआर बढ़िया से लीप के एकदम चकाचक का कई दिया। गोबरा से दुआरा लिपाउबै तौ रंगोली बनाउबै। अरे चटकीला, ई अपने घर कुल बर्तनवा लइके कहाँ जाती है बहिनी? ए जीजी, तुहे नाय पता बा, बिहान धनतेरस हुए। हाँ, हाँ बहिनी, पता बा, हमहू का बिहान धनतेरस हुए। आ इहउ जानी थी कि धनतेरस पर मनई नवा नवा सामान खरीदत है, नवा नवा बर्तन खरीदत है, और नवा नवा बढ़िया बढ़िया सामान खरीदत है। तो बहिनी, धनतेरसिया तो हुअबइ करे, मुला ई आपन कुल बर्तनवा लइके कहाँ तू जाती है? अरे जीजी, जात है ई कुल बर्तनवा बेचे। अरे चटकीला बहिनी, धनतेरस के दिने मनई नवा नवा सामान खरीद के लइके आवत है बर्तन भड़वा, और तू बेचे जाती है? अरे जीजी, हम सुने हई कि घर मा टूटहा फूटहा पुरान धुरान बर्तन भड़वा रहत है, तो लक्ष्मी माई रूठ के चली जात हिन। अच्छा, यही मारा जीजी, हमरे घर मा जेतना बर्तन रहा, पुरान धुरान, टूटहा फूटहा, ओने कोने जेतना बर्तन यहाँ रहर परा रहा, सब बटुअर के लइ जात हई, एका बेच दियब। अब बेच के बढ़िया नवा नवा बर्तन लइके आउब, जवने लक्ष्मी माई खुश होइ जाए, हमरे घरे आवे। अच्छा, फुरे हो बहिनी, नवा बर्तन खरीदे से लक्ष्मी माई आवत ही? और का जीजी, हम तो ई सुने हई ना कि जेकरे घर मा फटहा पुरान फोटो धरा रहत है, टूटही फुटही मूर्ति धरी रहत है, टूटहा बर्तन यूज करा जात है, फटहा कपड़ा यूज करत हिन मनई, ओकरे घर से लक्ष्मी माई रूठ के चली जात हिन। अरे मोरी माई रे, सही कहत है चटकिलिया। और का जीजी, यही के मारा त धनतेरस ही आवत है कि मनई आपन पुरान धुरान बर्तन भड़वा बेच के नवा नवा बर्तन खरीद लिए। अरे बहिनी, हम तो जानती नाय रहन, हमार बूढ़ा त अपने बूढ़ा के जमाना के फोटो और मूर्ति धरे हैं कुल बटुअर के। अब और तब और बहिनी, हमरे दादा बाबा आजा परपाजा उनके सबके जमाना के बर्तन हमरे धरा बाय। तब बाय तो कही कि लक्ष्मी माई काहे नाय हमरे घर में प्रज्वलित हुअती हैं। और का बहिनी, देखा त गाँव सबके पक्का बनि गा, गाड़ी खरीदी उठी, और हमरे घरे वही छप्पराय धरा बाय। अब और तब और बहिनी, सबके गाड़ी चलत है, हमरे घरे बैल गाड़ी चलत है। मेला देखे बहिनी, ठेला पर लइके जात है हमरे बुढ़ऊ। हाँ, अपना बैठ जइहैं आगे चलइहैं, आ तीनों पतोहुन का बैठाइ लेइहैं। लेकिन आज हम जानन कि हमरे घरे गरीबी का कवन कारण बा। अब हम बहिनी अपने घर का गरीबी दूर कइके रहब। त बहिनी, जेतना बर्तन बा कुल लइके जाती है आज बटुअर के, सब बदल लेबू? बदलब ना जीजी, सीधे बेच दियब। बेच के जवन पैसा मिले ओकर नवा बर्तन खरीद लियब। अच्छा जीजी, बगल हुआ, हम जाई, नाहीं हमें लेट होइ जाए, काहे से आज भीड़ बहुत हुए। का बहिनी, बिहान धनतेरसिया हुए, भीड़ तो होबे करे दुकानियन पे। आज तो तिनची कमौ रहे जीजी, बिहान देखियो, बिहान तो सरसों बहावे जगह न रहे, बजरिया में तनी भीड़ हुए। अच्छा जा बहिनी जा, जा निकरी यहाँ तो जा, चली जा जल्दी, बेच वेच के खरीद लावा। लेकिन चटकीला बहिनी बहुत बढ़िया जुगाड़ बतायु। और का जीजी, हम तो हर साल ही आपन कुल पुरनका बर्तन बेच के और नवा बर्तन खरीद ली थी। ठीक बा, जा बहिनी जा, जा जल्दी खरीद लावा जा। अरे हमरी माई हो, तबे तो हम कही बहिनी कि चटकिलिया इतना अमीर कैसे होई गए। पहिले तो हम ही सोचत रहन बहिनी कि चटकीला के मनसेधू सऊदिया कमात है, उनका बड़का बेटवा बम्बई कमाए, उनका छोटका बेटवा दिल्ली कमाए, कमाए कमाए सब जने अमीर बनत है। लेकिन आज हमका पता चली कि चटकिलिया के अमीर हुए के राज कुछ दूसरे बाय। आज हम जानन बहिनी कि पुरनका बर्तनवा बेच के ही चटकिलिया अमीर हुअत बाय। अब तो बहिनी चलत हई घरे, पहिले ललकी दखिनाही दे दियब गोबर, ओन्हन लिपिहैं पोतिहैं। ओकरे बाद बहिनी हमरे घर में जेतना बर्तन भड़वा होइहैं पुरान धुरान, कोने एतरे में चाहे जहाँ धरा होइहैं, बटुला, भंडी, भंडा, गगरा, लोटा, थरिया, परात। हाँ बहिनी, हमरे सबके बियाह में यो बड़ा बड़ा परात मिला रहा। और तांबा का हंडा मिला बा बहिनी, तांबा का। और हमरे छोटका के बियाह में पितरी का हंडा मिला रहा। बड़ा बड़ा बटुला बा बहिनी, बड़ी बड़ी बटुली बा। कुल चलत हई बहिनी, ठेला पे लदाई देबे और लई जाए के बेच डाउब बाजारी में। अब ओकरे बदले बढ़िया बढ़िया नीक नीक सामान खरीद लियब, तवने हमहू अमीर होई जाई। ये चटकिलिया भतार काटो, कहियो बतावत ही नाई रही। आज लेकिन हम जान गए एकरे अमीरी का राज। अब तो बहिनी हमहू पुरनका बर्तन बेच के अमीर होई जाब। अमीर बन जाऊंगी, अमीर बन जाऊंगी, अब की दीपावली में अमीर बन जाऊंगी। अमीर बन जाऊंगी, अमीर बन जाऊंगी, अब की दीपावली में अमीर बन जाऊंगी। अरे मोरी माई हो, अरे दैया रे, बहुत गंभीर बाय। लावा पहिले कुल बर्तन निकाल निकाल यही खटिया पे धरी। अरे हमरी मइया हो, हेरे हारे कौनो खान बहिनी एतना बर्तन पाए है। और बलाए ली ललकी दखिनाही का, वनहनो हेरे, हमहू हेरी, घर मा जेतना टूटहा फुटहा बर्तन हुए, कुल इकट्ठा कइली। हाँ, और लइ जाए बहिनी कुल बदली डराई, बदल के बढ़िया नवा नवा स्टैंडर्ड, नए नए डिजाइन वाला बर्तन खरीद लाई। अरे ए ललकी दखिनाही, का बा जिज्जी? अरे हे ललकी, अबहीं हम गोबरा लइके आवत रहन ना, त देखेन चटकिलिया बजारे जाती रही। अरे त जिज्जी, बिहान धनतेरस आटे, दीपावली नकचान बा, आपन जाती रही होइहैं सर सामान खरीदे। कहत रही पुरनका बर्तनवा बेच के बढ़िया नवा नवा बर्तन खरीदब। कहत रही बहिनी कि पुरान धुरान और टूटहा फुटहा बर्तन घरे में रहत है त लक्ष्मी माई नाहीं अउतिन। फुरै हो जिज्जी। और का बहिनी, तब्बे तो अपने घरे गरीबी बाय। देखत यहाँ बूढ़ा का जानी कौने कौने जमाने के बर्तन धरे हैं, कहिहैं यही में बनावा, यही में खवावा। कौनो लोटा फूट बा, कौनो थरिया फूट बा, कौनो कराही चिरिक गई बा, कौनो टेंगना ही नाई ना। एक एक तो बर्तन बहिनी एतना खराब होइ गए बा कि मांजत मांजत हाथ कटि जात है। सही कहती है बड़की जिज्जी, जेतना पुरान बर्तन अपने घरे बा, ओतना पुरान तो बर्तन केहू घरे होबे न करे। का जानी कौने कौने जमाना के बूढ़ा धरे हैं। हाँ बहिनी बतावा, आजकाल के जमाना में केहू घरे पितरी के बर्तन यूज होत बा? नहीं तांबा के बर्तन केहू यूज करत है, लेकिन बहिनी हमरे घरे अबहीं यूज होत है। बूढ़ा हमरे कहिहैं बहिनी कि वही पितरी के बर्तने में, तांबा के बर्तने में बनायु खाना, जौने स्वास्थ्य ठीक रहे। अरे जिज्जी, बूढ़ा कहिहैं है ये, उनका तो मांजे के परत नाहीं। और का बहिनी, पितरिया के बर्तनवा ये समेर करिया होइ जात है कि लइके भूसी 1 घंटा रगड़े के परत तब जाके सफात है। अरे जिज्जी, फुलवा के थरियावा, तंबवा के बर्तनवा कुल वैसे होइ जात है, लेकिन बूढ़ा से के कहे? हमरा त मन कहत रहा जिज्जी, नए जमाना वाला बढ़िया स्टील के चमकउआ बर्तन लाए अउतिउ त बढ़िया रहा। और का रे ललकी, बूढ़ा के जमाना गवा, बूढ़ा जाए वाली है घाटे पे। जबले बूढ़ा रही बहिनी, तबले अपने मन के बर्तन यूज करी। अब अपने सबका जमाना आइगा, अब अपने मन के अपने सब यूज करा जाए। हाँ, नहीं तो। अच्छा हे ललका बहिनी, हम जात हई अपने कमरा में हेरब, कोने अतरे टाड़ा साड़ा पर जहाँ जेतना बर्तन मिले, सारा हम बटोरी लाउब। आ तुहू जा अपने कमरा में कोने कोने हेरी लिहू, एक्को बर्तन छोड़िउ ना, आड़ा पर टाड़ा पर, अलमारी में, नीचे पलका के तरे, खटिया के तरे, दरवाजा के कोने, कहूँ भी बर्तन धरा हुए, सारा बर्तन उठाई लावा। ठीक बा जिज्जी, जा तुहू लइके आवा, हमहू लइके आवत हई। अरे हमरी मइया हो, ई घरमा के बर्तनवा दुआरवा लाइके के धरे बा? दिन दहाड़े चोर लाग गवा है का बहिनी हमरे गउँवा मा? अरे नाही रे दखिनाही, चोर वोर नाय लाग है, हमहिन निकारत है कुल बर्तनवा। ऊ का करत है जिज्जी? अरे बहिनी, बिहान धनतेरस हुए, परसों दीपावली हुए, आ पुरान धुरान बर्तन रहे घर मा, त लक्ष्मी माई ना अइहैं, रिसिया चली जइहैं। फुरै हो जिज्जी? और का बहिनी, फटहा पुरान कपड़ा, फटहा पुरान फोटो, टूट फूट कौनो भी सामान घर मा ना रहे चाही। अरे जिज्जी, तब तो घर मा जेतना टूटहा फुटहा सामान बा, सब निकाल के बहाई दिया, और बढ़िया नवा नवा सामान जौने आवे। और का, तब्बे तो हमहू ललकी जुटी है। आ जा तुहू बहिनी लइके आवा जौन देखे हुआ, कहूँ धरा हुए। अरे जिज्जी, एक दिन गए रहन भूसवा में पियाज निकारे, देखेन बुढ़िया बड़े बर्तन धरे बा भूसवा में लुकवाई के। अरे जा, जा, दखिनाही जा निकाल लाव, लाव कुल लइके चली बेच लावा जाए। का होए पुरान धुरान बर्तन, का जानी कौने जमाना के सिरजी सिरजी धरे हैं बूढ़ा। अरे बड़की जिज्जी बड़ा गंभीर गंभीर बाटे, फूले कई, तांबा कई, पितरी का बटुला, इहे कुली बाय पराती वराती। उ सब त हमसे उठबई न करे अकेले। अब्बे झगड़ा करे के पड़ी जाए त एकदम बाहुबली होई जात ही। हमहू ले ज्यादा जोर तोहरे होई जात है। अरे एक ठो पराती तूसे न उठे, एक ठो भगवाना। जा उठा के लइके आवा, धीरे धीरे लइके आवा भाई, हम और जात है हेरे अपने कमरा में। ठीक बा जिज्जी, जा तू लइके आवा, हम जात है भूसा मा के कुल निकारी लाउब। अच्छा, यही के मारे हमरे घर में तरक्की नाय होती रही। हमें तो पता नाय रहा कि टूटहा फुटहा सामान घर में नाय रहे दिए के चाही। अरे बहिनी, काव लखत यहाँ? जल्दी जल्दी तोहरे सब जनी अपने घर का टूटहा फुटहा बर्तन, टूटहा फुटहा सामान जेतना हुए निकाल के बहावा बहिरे। हाँ, भंगार वाले के दे दिया। बढ़िया नवा नवा सामान ले आवा दीपावली और धनतेरस पे। तौने आपो सबके घरे लक्ष्मी माई सुख समृद्धि लइके आवे। अरे दखिनाही, जल्दी कर, जल्दी जल्दी लइके आ बर्तनवा, नाय बूढ़ा गई है खेते, आई जइहैं तो फिर लइके जायु न देइहैं। लाए रहा बहिनी हाली हाली, ललकी दखिनाही जल्दी करा रे, जल्दी करा, नाय बूढ़ा आई जइहैं तो फिर जान लिया भरभंडे होई जाए। अरे जिज्जी, का डेराती है बूढ़ा का? का करिहैं ई पुरान धुरान बर्तन बूढ़ा? अरे बहिनी, बुढ़िया कुछु करे चाहे ना करे, लेकिन बेचइ ना दे। अरे जिज्जी, तू टेंशन ना लिया, अब हाली हाली निकाल दिया जाए बर्तन और जल्दी से लइके चली जा, तू बेचि लावा। बूढ़ा जनई न पइहैं त का रोकिहैं? उहै तो कहत है बहिनी, हाली हाली निकाल लावा कोने तरे जतना बर्तन होए, आ कुल लइ जाए के बढ़िया बेच ली हम। मस्त मस्त नए नए डिजाइन के बर्तन खरीद लाई। जा जा, जल्दी लइ ले आवा, खड़ी ना रहा, जल्दी करा जल्दी। लिया जिज्जी, अब की कोने एतरे सब एकदम हेर के कुल झार झूर के ले आए है। अब एक्को बर्तन नाई ना हमरे कमरा में। अब भूसवा महकाई लायू? हाँ जिज्जी, भूसवा महका सब निकाली लायन। बूढ़ा जवन लुकवाई लुकवाई धरे रही सब उठाई लायन। अरे जिज्जी, अब घर में फुटहा पुरान एक्को बर्तन तू न पउबू, सब हमरे सब ढुआई लायन। अरे बहिनी, बहुत बढ़िया किहू ले आयू सब जनी। एक काम करा, उहे बड़का खचवा लावा और वही में भरी ली और लइके जाई। हाँ जिज्जी, खचवा में ठिकाबे करे, काहे से बोरिया ओरिया में तो एतना बर्तन अमाबे न करे। अरे बहिनी, बोरिया में तो आधा बर्तन न अमाए, बस उहे खांचा लावा और बड़ा के बीड़ा बनाई दिया, मूड़े धई के लइके जाई बेचि लाई। हे जिज्जी, हमरो सबका लेहे चला, नाई राही बाटे अब थकी जा, नाई फिर बजरिया पहुँचबू त के उतरुआई के धरवाए। हाँ ललकी सही कहत है, बर्तनवा बेचब त ढेर के रुपयवा तो मिले, आ तोहन रहबा त अपन हाली हाली देख के बर्तनवा खरीद लिया जाए, नाई चोरा उचक्का के तो डरी रहत है आजकल। उहै तौ जिज्जी। अच्छा ला बहिनी ला, बड़का खांचा ला, वही कुल भरी और लइके चली हाली से। चला जिज्जी चला हाली हाली, नाई बूढ़ा ना आई जाए। अरे बहिनी, ये बर्तन लइके निकरी परी है, तो चाहे बूढ़ा आई जाए, चाहे बूढ़ा का बूढ़ा आई जाए, हम रुके वाली नाई है। अब की हम ई पुरनका बर्तन बेचिन के मानब कि लक्ष्मी माई के हम लइके आए बिना मानब ना। और देखा बहिनी, गांव भर के मनई अमीर होइ जात है, भला हमरे घरे कंगाली घेरे रहे। अब की तो लक्ष्मी माई के हमरे घरे अवइन का परे। नीन से भून बड़ा छोट सारा बर्तन हम बेच दिया था। हाँ, अब सब नवा नवा बर्तन लइके आउब। चला सखी बेची बरतनवा, लक्ष्मी अइहैं अंगनवा। चला जीजी बेची बरतनवा, लक्ष्मी अइहैं अंगनवा। धन तेरस शुभ बा सगुनवा, लक्ष्मी अइहैं अंगनवा। धन तेरस शुभ बाटे दिनवा, लक्ष्मी अइहैं अंगनवा। चला सखी बेची बरतनवा, लक्ष्मी अइहैं अंगनवा। टूटे फूटे पुराने बर्तन बेच दो, नए बर्तन ले लो। दो बर्तन के बदले एक बर्तन फ्री। आवा, आवा माता बहिनी लोग, आवा चाची लोग, आ जाओ बहिनी दीदी लोग, ले लिया नवा नवा बर्तन। घर मा जवन टूटहा फुटहा पुरान धुरान बर्तन होए, आवा बदल दिया, बदले में नवा नवा बर्तन लै लिया। आवा बहिनी दीदी लोग, आइ गवा धनतेरस का बड़का ऑफर, आइ जा हो माता बहिनी लोग। ए चल चल दखिनही चल, हाली हाली चल, चल अपने सब हाली से खरीद लिया जाए, नहीं बे और जनी आई नहीं निकलो निकलो खरीद लेइहैं। अरे ललकी दखिनही, बड़ा नीक नीक बर्तन देखात बा, चल पुरनका बदल के नवा नवा खरीद लिया जाए। हाँ हाँ जीजी, बड़े मौका से पहुँच गए अपने सब पहिले, अबहीं केहू आई ना आई ना। तो बर्तनवा कैसे लिया था दादा? हे बिटिया, पुरान बर्तन बदल के नवा बर्तन दीत ही। अच्छा अच्छा, अच्छा तो ठीक बा दादा, हमहू पुरान बर्तन लाए है, एका लइ लिया आ हमका बढ़िया नवा नवा चमकउआ बर्तन दइ दिया। अरे, ई तौ लागत बा जैसे बड़े पुराने जमाना के बर्तन हुए, बड़ा गम्हीर गम्हीर बर्तन बा। अरे बाप रे बाप, पितरी के बटुला, कुछ ना तो 5 किलो तो हविया ही बा। अरे राम राम, लोहे के कराही बाटिन चार पाँच ठू, पितरी के थरिया बा, पितरी के परात बा, तांबे के बर्तन बा दुनिया भर के। राम हो राम, फूले के बर्तन बा। अरे एतना बढ़िया बढ़िया, एतना गम्हीर गम्हीर बर्तन, ये सब बेचे का करे लाए हैं, पगलाइ गए हैं का? ई सब तो कहूँ टूटो फूट नाई ना। का बच्चा, तोहरे घर मा केहू बूढ़ बुजुर्ग मनई नाई ना का? ऊ काहे बाबा? मने ई कहत हई बच्चा कि जैसे ई जौन बर्तनवा लाए है, ई सब तो जैसे पुराने जमाना के लागत बा। सही पहचाने दादा, ई सब हमरे बूढ़ा बुढ़ऊ के जमाना का हुए बर्तन। तो बच्चा, तोहार बूढ़ा नाई है का? अरे दादा, बूढ़ा हमार अबहीं जइहैं, अबहीं बूढ़ा हमार 10-20 साल और हमरे सबका भोगइहैं तब जइहैं। अच्छा, एकरे माने तोहार बूढ़ा पठए है बर्तनवा बेचे का? अरे हे ललकी दखिनही, ये बुढ़ऊ दादा तो बड़ी इंक्वायरी लियत है, कहूँ जाए के बुढ़िया से बताई ना दिए। अरे जीजी, कहि दिया कि बूढ़ा हमरे बेचुआवती हैं, हमरे सब ना बेचत है अपने मन से। हाँ, ई बात सही कहत है। अरे बाबा, हमार बूढ़े त कहीं ही लइ जा बर्तनवा बेचि लावा। अरे दादा, जनतै हया, ई पितरी सितरी सामान अब केहू ऊज फूज करबै नाई करत। ऐसे परा बा, कहूँ टाँड़े परा बा, कहूँ भूसम परा बा, यहर वहर छितरान रहत है, बहावा रहत है। यही के मारे हमरे बूढ़ा कही कि लइ जा एका कुल बटुअर के बेचि लावा, आ बढ़िया अपने अपने मन के बर्तन खरीद लिहू। अच्छा, अच्छा। हाँ बाबा, जल्दी कुल बर्तनवा बदल लिया, आ ओकरे बाद बढ़िया बढ़िया बर्तन हमरे सबका दइ दे, हमरे सब लइके जाई। अरे बाप रे बाप, एतना गम्हीर गम्हीर बर्तन लाए हैं इनके सब जनी। तांबा पीतल सब एतनी महंगी बा। अगर अब्बे हम जोड़े लागब, त जेतने के सब जनी सामान लाए हैं, ओतने के त हमार कुल बर्तनवा ही ना आई ना। अरे बाबा, का सोचत हा, जल्दी करा, ले लिया और जौन हमरे सबका हुआ दइ दिया। एक ठू भगोना दइ दिया, एक ठू कुकर दइ दिया, और हाँ, एक ठू स्टील के करइहो दइ दिया, और थरिया दइ दिया बढ़िया बढ़िया, कटोरिया दइ दिया, गिलास दइ दिया, चिम्मच दइ दिया। अरे दैया रे, हमें लागत बा एन्हन एकदम गोबर गणेश हैं का? एन्हन का पता नाहीं ना कि जौन बर्तन ये सब जनी लाहिन उ केतना महंग बा, केतना कीमती बा। चला भैया, पुरनका बर्तन लइ लिया था कुल, और जेतना बर्तन धरे ही कुल दइ दिया था। जान लिया आज हमार कमाही होइ गए। लावा बच्चा, फिर धइ दिया पुरनका बर्तनवा और नौका बर्तनवा लइ लिया। लावा दिया बाबा, कई बर्तन दिया बा। अरे बाबा, बर्तनवा देहे जा हमरे सबका, तब जा, कहाँ जात हा? अरे, ई कुल तोहरन सबका हुए, सब लइ जा, सब। तीन गुना फायदा कमाई लिहन, जल्दी भागी हियाँ से। अरे हे बाबा, रुका, रुका, कई बर्तन ली, कई बर्तन? कुल लइ जा, कुल बच्चा, कुल लइ जा। अरे हे ललकी दखिनाही, बाबा गए पुरनका बर्तनवा लइके, अब कहत है कुल बर्तनवा लइ जा तोहरे सब। अरे वाह जिज्जी, अबकी तो धनतेरस में अपने सबका लॉटरी लाग गए। ए बहिनी, जल्दी जल्दी सामान लिया और चला भागा घरे। अरे बहिनी, जेतना सोचे नाई रहन, वसे ज्यादा फायदा होइगा। हाँ जिज्जी, डबल इनकम होइ गए। अरे बहिनी, हम तो सोचे रहन कि पुरनका बर्तनवा लइके चलत हई, नवा बर्तन खरीदे ताई पैसा लगावे के पड़े। हाँ जिज्जी, हमहू इहे सोचत रहन कि कई बर्तन खरीदा जाए तो पैसा दिए के पड़े अलग से, लेकिन जिज्जी, ई तो बर्तनवा मिल गए, तुहे पैसवा दइ दिहिस बुढ़वा। अरे बहिनी, आपन कुल बर्तनवा दइ के गा बुढ़वा, और 10,000 रुपयवा दइ के गा। हमें लागत बहिनी बुढ़ऊ सठियाई गा रहे। सही कहत हया जिज्जी, नाही तो पुरान धुरान बर्तने के बदले में के एतना बढ़िया बढ़िया बर्तन नवा नवा दइ दे, और ऊपर से 10,000 रुपया दइ दे। अरे बहिनी, पुरनका बर्तनवा घर मा से निकरतै लक्ष्मी माई प्रज्वलित हुए लागिन। हाँ जिज्जी, सही कहियो, लक्ष्मी मैया का आगमन हुए लाग अपने घर मा। चला हाली हाली। मोरे अंगने हो मैया मोरे अंगने, अब की दीपावली में अइहा लक्ष्मी मोरे अंगने। मोरे अंगने हो मैया मोरे अंगने, अब की अइहा लक्ष्मी मैया मोरे अंगने। अरे जिज्जी, लइके चला, बूढ़ा उढ़ा त देख के खुश होइ जइहें। कहिहें पुरान धुरान बर्तन बेच के हमार पतोहिया एतना नीक नीक बर्तन ले आई। हाँ बहिनी, चला हाली हाली, चला बूढ़ा खुशखबरी सुनावा जाए। अरे भौजी, एतनी नीक नीक मिठाई खरीद के लाए हउ, अब खाली देखा देखा ललचुअबे करबू कि देबू खायू का? हाँ भौजी, लावा दिया खाई मिठाइया, हमरे सबके लालिच लागत बियाय। अरे गम करा देवर जी, गम करा। अगरबत्ती अगरबत्ती जलाए दी, पूजा उजा कइ ली, तब अब्बे खाया मिठाई। कहो भौजी, अब की भैया कुल पैसवा खर्च करवाए दिहिउ का, एतना सामान मंगवाए के? अरे चुप रहा भैया, तोहरे भैया के पैसा वैसा ना खर्चा करवाए है। अच्छा, का रे छोटका, तैं देहे है का कुल पैसवा, एतना सामान खरीदे के ताईं? चुप रहा भैया, अबहीं हमार वेतन ही ना मिला बा, बिहान वेतन मिले। अरे जब ई छोटका ना पैसवा दिहिस, मझिलका ना दिहिस, और हमहू ना दिहन, तब एनहन कहाँ से एतना सामान खरीद लाइन धनतेरसिये के दिन? ए अम्मा देखे, भौजी केतना नीक नीक बर्तन खरीद के लाए हैं ढेर कुल्ले। हाँ, ई त बाय, जिंदगी में पहली बार मोटका कौनो बढ़िया काम करे है ढंग के। अरे खाली जिज्जी ना दिमाग लगाए रहिन, हमरहू दिमाग लगाए रहन है, तब एतना सामान आवा। अच्छा? अरे अम्मा, ललका जिज्जी से ज्यादा दिमाग हम लगाए रहन, तब एतना सामान खरीदे है तीनों जनी। का रे माई, तैं अपने पेंशनिया वाला कुल पैसवा एनहन का दइ देहे का? एतना सामान खरीद के लाए हैं। पेंशनिया के पैसवा? का भैया मजाक करत हा? पेंशनिया के पैसवा एक्को हइये नाहीं रहा। अब की जवन अवइया बा, अबहीं आइन नाहीं ना। का रे माई, जब तैं नाय पैसवा देहे, छोटका नाय दिहिस, मझिला नाय दिहिस, तब एनहन कहाँ से खरीदे हैं एतना सामान? काहे भैया, तू नाय देहे रहा पैसवा का? नाही रे माई, हम नाय दिहन एक्कौ चवन्नी, हमसे मोटकी मंगबई नाय किहिस एक्कौ दाईं। छोटका, ए छोटका, तैं पैसा देहे है? नाही त माई, हमहू से ना एक्कौ जनी मांगिन ही। त नाई देहे हैं। अरे नाही माई, हम देहे होइत तो पहिले तहिका दीत कि इनके सब जनी क दीत, हम एक्को चवन्नी नाई दिहन। अरे हमरी मैया हो, तब ये हमार नानी लोग एतना सामान, मिठाई और लावा चिउरा कुल कहाँ से खरीद के लइके आए हैं? और तो और एतना महंगा महंगा बर्तन, तीन तीन चार चार ठौरे तो कुकर खरीद के लाए हैं, तीन तीन ठौरे कराही खरीद के लइके आए हैं, तीन काहे चार चार ठु बाय, हर समनवई चार चार ठु बाय। ई कहाँ से एतना पैसा पाइन एनहन? का रे मोटकी, ई बताओ, ई चार चार बर्तन केथुक ताईं खरीद के लइके आए है? और कहाँ पाए एतना पैसा? अरे अम्मा, नाई समझियो। अरे अम्मा, चार भगोना एकरे मारा खरीदे है कि जौने दिन अलगाब, एक भगोना ललकी लइ ले, एक भगोना दखिनाही लइ ले, एक भगोना हम लइ लेब। अरे एकवा भगोनवा? एकवा भगोनवा तू लइ लेबू। हाँ? हाँ अम्मा, जब हमरे तीनों मिला अलगाए जाबे, तब तू अलगे न बनउबू खाबू? काहे से हमरे सबका बनावा तोहरे मनही नाई भावत। हाँ अम्मा, यही तीन ठो कुकरवा लिया गा बा। एक कुकर हम लइ लियब, एक ठो ललका जिज्जी लइ लिहे, एक ठो बड़की जिज्जी लइ लिहे, एक ठो तू लइ लिहू। करइहो बाँट लिया जाए, एक कराही हम लइ लियब, एक कराही बड़की जिज्जी लइ लिहे, एक ठो ललका जिज्जी लइ लिहे, एक ठो अम्मा तू लइ लिहू। अबहीं घर दुआर बना बिगड़ा कुछ नाय, अब अलगाए के विचारधारा पहिले तोहरे सबके पनपि गए। ऊ कुल छोड़ा, हमका ई बतावा तीनों जनी कि तोहरे सब जनी पैसवा कहाँ पायू एतना सामान खरीदे के ताईं? अब काव करी रे ललकी दखिनाही? अरे जिज्जी बताई दिया, अब तो बेचिन दिया गा बा, अब काव कइ पइहैं बूढ़ा? और का बड़की जिज्जी, झूठ बोले कौनो फायदा नाई ना, सच्चे सच्चे बताई दिया, काव कइ लेइहैं बूढ़ा। अरे बतउते काहे नाई रे तोहन मोटकी, ए दखिनैहा, ललकी, कहाँ पाया पैसा रे? अरे अम्मा, पैसा वैसा केहू नाई देहे रहा। हाँ अम्मा, बिना पैसा के हमरे सब एतना बर्तन लइके आए हई। अच्छा, दुकनिया वाले तोहरे दूनो जनी के दादा रहे ना, तुमका फ्री में दइ देइहैं। अरे अम्मा, फ्री में नाई लाए हई। जवन अपने घरा पुरनका बर्तनवा कुल धरा रहे, पितरिया का, तंबावा का, हंडवा जवन धरे रहू बड़ा बड़ा, बटुलवा धरे रहू, पितरी के लोटा रहा, पितरी के थरिया रही, परात रहा, अगड़म बाईस यह जवन धरे रहू दुनिया भर के यहरी वहरी छीछा लेदर भवा रहा। उहै कुली लइ जाए के हमरे सब बियाची डरायन। अरे हमरी मैया हो, हंडवा वंडवा कुल बेच दिहा तोहन? और का अम्मा, कुल परा रहा यहर वहर, भूसा ऊसा धरे रहू, छिछियाए रहू, हमरे सब बेच दिहन कुल। का रे कुल बेच दिहा, कुल हंडवा, जेतनी परतिया वरतिया रही कुल? और का अम्मा, भूसा ऊसा जौन धरे रहे, उहो निकाल के बेच दिहन। टाड़ा वाड़ा जौन धरा रहा, उहो कुल, कोने एतरे जतना रहा, कुल बटुअर के बेच दिहन हमरे सब। देखियो अम्मा, पुरान बर्तन बेच के एतना नीक नीक बर्तन खरीद लायन। अब तोहरे सबका दिवाली के मिठाइया नाई खरीदे के बा, मिठाइया ले आए हैं। हाँ मोटका, बहुत समझदार होइ गए हो। लाखन रुपया के बर्तन रहा, 20-25 हजार में बेच के चली आयो।